का बूढ़ा, हमें बलाई के बैठाई के ताका झांकी लगाए बाटू? मने का करे बलौलू है, बतैबू कि खाली तकबे झकबे करबू इधर उधर? बड़की पतोही के घरे आवत का हमार कान काहे जियरा जरि जाला बूढ़ा। मने मोटकनवा देखाई नाई देहला तबे तू बलौलू चली अइली है, नहीं त हम एकरे घरे आइत नाई बड़की पतोही के घरे। मोटकनवा देख लेई बहिनी आरी बगले, कहीं लौकत त नाई बा, तब बुढ़ऊ से बोली बतियाई, नहीं त मोटकनवा हमारे जुलुम कई देई, जुलुम कई देई, बुढ़वा से बोलत देख लेई। घर में तो नाई दबकली बा। हे बूढ़ा, देखा इहे तोहर तमाशा नाई नीक लागत बाय। मने तुहे छोटकी पतोही में रहत का दिक्कत बुझाती रहली है, भागी अइलू। अबहिन 6 महीना कोसरी नाई पूरा भयल रहला, कताई के बड़की पतोही में चली अइलू। हम छोटकिया पतोही में रहब, बड़की के दुआर हम नाई काढ़ब। ई तो तुही बलाई लेहलू त चली अइली, नहीं त आई त नाई। ए बुढ़ऊ, बड़की पतोहिया में त हम चली आयल बाटी, लेकिन तू जनबा नाई हम काहे चली आयल बाटी। हाँ, तू हबे समझले में टाइम लागी, लेकिन त हमें नीक नाई लागत है तोहरे बिना, हम तोहरे बिना रह नाई पावत बाटी। जनता बाटा बुढ़ऊ, हमार छोटकी पतोहिया जहाँ के तहाँ रह गईली, आई बड़की देखत बाटा आगे मुँह केतना बढ़ गईली बाय। आ तू ही बतावा बुढ़ऊ, छोटकी पतोही में रह के का हम कह पाइत? अरे बुढ़ऊ, नाई समझबा तू, हम राज खेलत हई राज। बड़की पतोही में रह के जतना ही बड़की मोटकनवा के सर सामान रही, कुल अपने छोटकी पतोही के उठा उठा लई जाए के बड़ मनई बनाइबे। हाँ बुढ़ऊ, अबहिन तोहरे सोचले में ने बहुत फेर लागी। जानत है या बुढ़ऊ, जब तक जांगर पैरुख रहल छोटकी पतोही में खटली, अब तो खटहू लायक नाई बाटी, अब करहू लायक नाई बाटी, त काहे अपने छोटकी पतोही के ऊपर बोझ बनित? आ जानत बाटा, बुढ़ापा पे दवाई सुई ऊपर से चले लागइले। अब हमरे छोटकी पतोही के कुल रुपया पैसा बर्बाद होइ जा सुई दवाई में। यही के नाते मोटकनवा में बड़की में आयल बाटी, जौने आगे मुँह बढ़ती बाय, हमसे देखल नाई जात बाई आगे मुँह जौन बढ़ती है भतार काटियो। और सुई दवाई कराई मोटकनवा आराम से। बड़ा नीक बूढ़ा हमार सोचलू, हम तो सोची छोटकी पतोहिया के तू भुलाई गइलू, बड़की में भाग के अइलू। जा हमरे बुढ़ऊ, तूहू जवन बाटा, हाँ नहीं ते हम कैसे अपने छोटकी पतोहिया के भुला सकीला? जब तक हम जियत बाटी अपने छोटकी पतोही के बनाई के जा बनाई के, कौनो दुख तकलीफ नहीं झेले के पड़े। और त अवर हमार बुढ़ऊ, जवन हमरे छोटकी पतोही के घर में नाई बाय, तवन मोटकनवा कुली अपने घर में ला लाय सैती सैती सम्हारी सम्हारी धैली हे बाय। ये बुढ़ऊ, उहे चुप्पे चुप्पे देब निकारी निकारी लई जाए के छोटकी पतोहिया के दीहल करिहा, यही के नाते तुहे बलौली, इहे कुल बतावे के मारे। हाँ, कुछ दिन रही के पहिले कुल समझ बुझि लेई। तबे हम बूढ़ा सोची तो काहे छोटकी पतोही मन से भाग के बड़की में जाती बाटू, यतना प्यारी अपने छोटकी पतोही से करैलू। अरे बुढ़ऊ, तनी धीरे धीरे बोला, अगर मोटकनवा सुन लेई ना तो तोहार हमार इज्जतिया दोनों जन के उतारी देई। हाँ, कुल पलानी पे पानी फिर जाई। ये बुढ़ऊ, यहाँ खूब हमार सेवा मोटकनवा करती बाय। हाँ, लेकिन तोके का पता कि अबहिन हम अपने छोटकी पतोहिया खातिर मरत बाटी। पहिले बहिनी धीरे धीरे कुल बात यही आड़े से सुनी लेई, तब अब्बे बतावत बाटी दोनों जन के, जतना यनकर मान जान करत बाटी, कुल अब्बे तनकी ले में उतारी झारी लेब दुलारी यनकर। एकर का मतलब बुढ़ऊ कि छोटकी पतोही से एक दिन झगड़ा होई गल त हम अपनी छोटकी पतोही के भुलाई जाब? उ तो हमार कुली नाटक रहल है रिसियाई के नैहरे जाए वाला, बिटिया के हम जाए वाला। जानत रहनी है मोटकनवा दया तरस खाई जाई, हम अपने घरे लियाई के चली, तबे हम राज खेल पाइबे। तुहू नाई हमार मरद रही के समझ पौला बुढ़ऊ, तोहरे बिना तो हम रही नाई पावत बाटी, लेकिन त का करी, छोटकी पतोही के बनावे के बाद कुछ न कुछ करही के परी। अच्छा जात बाटी बूढ़ा, तू अपन राज धीरे धीरे पकावा, नहीं ते अब्बे मोटकनवा आई जाई, कुल पलानी पे पानी फिर जाई। हे बुढ़ऊ, छोटकी पतोहिया के हमरे चौरा अटवा है कि नाई बनावे खाए खातिर? कहता त दई देते घरा मन से निकाल के, लई जाता दई देता। हाँ, कुल बना खाई लेता। मोटकनवा के घरा में ढेर कुल सीधा पानी चाउर पिसान बाय। हाँ, आलू, प्याज, लहसुन जवन चीज घटे, कुल आई के लई जा। कुछ नहीं छोटकी पतोही खरीदे द्या। अच्छा बुढ़ऊ रुका, हम पिसान लइके आवत बाटी घरा मन से, बहिन कल ही पिसाई के लइके आइली बाय। हम सुनत रहनी छोटकी पतोहिया के, हाँ, कहती रहली आटा नाई बना रही, कटौनू लोगन कहाँ से तोहर लोगन के रोटी बनाई के खियाई। अच्छा हो बूढ़ा, रहलू बड़की पतोही में काना खड़ा कइले रहलू छोटकी पतोही ओर। हाँ बूढ़ा, सही कहत बाटू, आटवा खतम होइ गयल बाय। आज रोटी नाई, आज खाली भात मिलल बा। दई दे तू आटवा, तोका लइका बच्चा खाई लेते। लिया बुढ़ऊ, झट से दे आवा उधरिया ने। वाह रे बुढ़ंचिया वाह, तोके त इनाम देवे के चाही। अरे बुढ़ंचिया, हम नाई जानत रहनी है कि तोरे मन में इतना पाप सवार बाय, तोरी इतना काला दिल बाय। आइल बाटू बुढ़ंची हमें बर्बाद करे। अब बताइल तोहर लोगन के। तबे त हम सोचत बाटी कि हम समनवा धरत बाटी, हमार समनवा कहाँ चली जाता बाय? पाँचों दिन नाई अटवा पिसावत बीतत बाय, अटवा कहाँ चली जाता बाय? दुई जीव पे का होई जाता बाय? अरे बूढ़ा, आज रंगे हाथे पकड़ाइल बाटू, आज तोहार चालबाजी हमरे लगे नाई चले वाली बाय। का रे बुढ़वा, आज तोरे छुट्टी छूटी गई? कैसे हमरे ओर चली अइले? कैसे अपने बड़की पतोहिया के दुआरवा काड़ी देहले, छोटकी पतोहिया ओर से? जवनी देखत है ना मोटकनवा, ऐसन कुछु नाई बाय। हमरे बुढ़ऊ खइले बिना तड़पत बाटे, यही के नाते देत बाटी। हमरे बुढ़ऊ के नाई देखा मांगत बा मोटकनवा, भगावत बा छोटकी पतोहिया, त कैसे बुढ़ऊ लाज के मारे तोरे में आवत नाई बाटे, यही के नाते कहने तनकी हमें आटा दे दे, हम भौरी चोखा अकेला लगाई के खाई लेब। ए बुढ़ंचिया, हमरे लगा नाटक डरामा अब मत करे। हम तोर कुल बतिया सुरु से आखिरी ले सुनी ले हनी है। केतना ते अपने छोटकी पतोहिया खातिर मारती बाटी, हम आइली बाटी बर्बाद करे। अरे हमार बहिनी लोगन, अब का करब? अब तो ई हम्मे अपने मन से भगाई देई। हम कुछ ढो ढो लइ जाए के अपने छोटकी पतोहिया के दऊ नाई पाइब। बता रे बुढ़ंचिया, कवन हम कमी कइनी तोके सेवा बरदास में? आ? कवन तोके अमृत पियावती बा, हम तोके जहर पियाई देहनी, उहे तोके नीक लागइले। दूनो जने घुर्री घसी घसी मर जाबा ने, पानी बिना तड़प तड़प के मर जाबा, तबो मोटका न तोहर लोगन की एक गिलास पानी नाई उठाई के दीहे कि लिया पी के जी जा। उहे छोटकिया पतोह तोहर लोगन की अमृत के घिउ पियाई। अब तो हम तोहर लोगन के अपनी आँखी से देखा नाई मांगत बाटी। ए दखिनहिया, दखिनहिया, ए घुघुटाही, ए करौछिया, इहाँ आ, इहाँ आ भतार काटी। आज तोके बतावत बाटी, आज तक हम देवराना जेठाना में झगड़ा लड़ाई नाई कइनी ने, ते आज जान लिहा, पटकी पटका होई जाई राम ध्यान, नहीं ते हमार दीदी बहिनी लोगन, हमें बुढ़िया बहुत बर्बाद कइनवले, कुल सामान हमार ढोए ढोए वही करौछी के देनवले। का बड़की जिजिया ललाती बाटू, मने जानती बाटू हमरे तोहरे में पटरी नाई खात, त का करे हमें आवाज लगावती बाटू? कोहो भतार काटियो, यही के मारे बुढ़िया के पठाई हउ हमरे में, जा बड़की जिज्जी के घर में जतना सामान होई कुल ढोए ढोए हमें दई दीहा। का होई गल हो हमार बड़की जिज्जी, काहे दोनों देवरान जेठानी जब देखा तब लड़ती रहइलू? देखू ललकी, तही बता, बुढ़ंचिया हमरे में एतनी बेरी आइली बाय, हमरे में खात पियती बाय, लेकिन त देखो, तसला भर आटा, तसला भर आटा ही करौछी के घरे उठवाई के भेजवावती रहली है। ई तो हमार बड़की जिज्जी सरासर गलत बाय, जब तोहरे में खात पियती बाटी आ तोहार सामानो चोरा चोरा दखिनाही के भेजती बाटी, आ दखिनाही नाई जानी पावती है इनकी समनवा आवत कहाँ से बाय। खूब जानती है नी भतार काटी हुई, खूब जानती है नी। अरे एन्हे मिलत बाय, मजा मिलत बाय भतार काटी के, कुछ न कीने के परत बाय, न कुछ न एको पैसा खर्च होत बाय। हमरे मन से जियत खात बाटे एकर गदहरा, एकर परानी ई। ए बूढ़ा, चला यहाँ से त, चला छोटकी पतोही में। देखा मोटकनवा खियावे पियावे के मारे गाँव गाड़ा के सामने केतना तोहरे बेइज्जती करती बाय। चला अब देखा तोहरे ऊपर झूठे झूठे इल्जाम कैसे लगावती बाय। ए बुढ़ऊ, हमरे अखिया में धूरी नहीं झोंका, जवन लौकत बा, जवन कनवा से सुनले बाटी, उहे हम बोलत बाटी। जा हमारी अम्मा, बुढ़ाई गइलू, लेकिन तेहका नाई चाही। मने बड़की जिज्जी नाई जानती बाटू, केतने मेहनत पैसा श्रम से करती बाटिन, धरती बाटिन, तू ढोए ढोए दखिनहो जिज्जी के देती बाटू, ई नीक आदती नाई बाय। भाग के गइलू कि नाई भतार काटियो, ई घर परिवार का मैटर झगड़ा लड़ाई बा, देवराना जेठाना सास पतोह ससुर का लड़ाई झगड़ा बा, एमे तीसरवा का काम नाई बा। आई जाइलू भतार काटी पड़ोसिनी, झगड़ा सुने, झगड़ा सुनले में बड़ा मजा आवाला। हम तुहे बलाइला कि आवा न्याय तोरा भतार काटियो, सन्न मार के चली जाए, नहीं ते अब जान लिहा। हमार सास ससुर बाटे, हमार सास ससुर फैसला करिहे, कौने पतोही में रहिहे, कौने पतोही में खइहे पीहे। हम तो नाई अपने में खियाइब पियाइब, हमरे नाई एतना गल्ला गुजारी घर में बाय। तू नाई खियाइबू भतार काटू तो खियाई के? अब हमहू बूढ़ी बूढ़ा के नाई खियाइब, हमरे बस के बात त नाई बाय, रहिहे हमरे में ढोए ढोए दीहे तोरे घरे। हे बड़की जिज्जी, हम नाई तुम्हें खियावे के कहत बाटी, हम कहत बाटी कि हम नाई खियाइब। अब बूढ़ी बूढ़ा का जहाँ मन कहे तहाँ खाए पिए, चाहे अपने बिटिया के हने जा, चाहे नैहरे जा, चाहे तोहरे में रहे, लेकिन तो हम नाई खियाई पियाइब, चाहे अलग दोनों जने रहे। सुन ला बूढ़ा कान खोल के, हाँ नहीं तो अब करेजा जुड़ाई गयल होई। तोहार छोटकी पतोहिया जवने पे नाज गुमान घमंड करत रहलू है, तोहार पल्ला छोड़ के फेंक देहले, हमहू नाई खियाई बूढ़ा, कम नाई तू कैलू सांसती हमार, जा दोनों जने अपन अकेले बनावा खा। करे दखिनाही भतार काटी, तै नाई बनैबी खियैबी, ते बुढ़पा पे हम चूल्हा फूकब? आ तोरे खातिर हम एतना मरनी है, ई मोटकनवा से हम झगड़ा लड़ाई कैनी है, तू भतार काटी ओ बनैबू खियैबू नाई? नाही बूढ़ा, हमरे बस का बात ही नाई बाय, तोहार लगन चार चार थरिया खाए ला मुर्गियन की नाही, हरदम हरदम हम केतना बनाई के खिया पाइब? हमरे घर में का कुल गल्ला खतम कई नहीं बा खाए खाए। अरे हमार मोटकनवा, हमें माफ हाँ मोटकनवा, बहुत हमने गलती कइले बाटी, बूढ़ा बूढ़ी माफ करे लायक नाई बा, लेकिन त हम जानत बाटी मोटकनवा तोर बहुत बड़ा करेजा बा, माफ कइ देबी। ई छोटकी माई जवनी बाटिन, एतना हमने लइके जरनी मरनी, आज दुई कवर खियावे बनावे के पड़ल त भतार काटिउ कहनी कि हम बनइबे खियइबे नाई करब। ए बुढ़वा, गरियाए मत, नहीं त जान लिहे अब चप्पल निकाल के मारब। हे मोटकनवा, भगाओ एके अपने दुआरे पर से, भगाई भतरा काटी के, देखा नहीं मांगत बाटी, हमने के करेजवा में छूड़ा भोंकी देहले भतार काटी। एतना हमने लइके जरनी मरनी, कुली जतना इलसिन पिलसिन पौनी कुली भतार काटी लेहनी है, छेड़ी के बेची लेहनी, इलसिन पिलसिन लेहनी, कॉलोनी लेहनी, कुल लइके ला भक्का मारी लेहनी है। आज हमने बूढ़ी बूढ़ा इनके करेजे पे पहाड़ बनी गईनी, दुई कवर खियावे बनावे के जब परल, कुल जांगर इनके में गंवाई देहनी, एतना खटनी जरनी मरनी है, आ आज अब नाई खटा लायक बाटी, त भगावती हइनी। चला हमारी अम्मा, जबै से तोहरे अकिल बुद्धि आई गइल तबै से सब वैसे छोटकी पतोहिया वर जरे मराला, कुल जांगर गवाई नाई, पैसा कौड़ी उठाई के दे नाई। ओकरे बाद जब छोटकी पतोह लात मारैले त बड़किए में सब ठेकान लेला। रोवा मत बूढ़ा, अब हमरे रहते रोइबू त नीक नाई लागी। अब मने हम तुहे कहाँ बहाए फेंक देबे। रहा दुई कवर खाया पीहा आराम से, रहा रंग से, हम तो देखबे सुनबे करब तुहे। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा।